कहो, ई बतावा यार, छोटू काका नवरतनिया में जवन अटे दुकनिया खोलेन है। हाँ, हाँ। और जवन अटे पता नहीं चलत है कि यार नहीं चलत है दुकनिया। अरे दुकनिया चलत ना, जरूरत है। हाँ। अच्छा, तू देखे है? हाँ। अच्छा यार, हमका अनिलवा मिला रहा है। अनिलवा कहत रहा कि जवन अटे छोटू काका के दुकनिया खुली है। हाँ। तो हम कहे कि यार, हमका तो छुट्टी ना मिलता है, काफी समय से हम कहत रहे हैं जवन अटे कि दुकनिया चली, हमहू सब चाय साय पी। हमका तो केहू बतावत रहा है कि समोसा बनवत हैं और पकौड़ी बनवत हैं सुबेरे सुबेरे। हाँ, हाँ, और का जानी का अलुइया कैसे काट काट के सरवा फिंगर, फिंगर, फिंगर। का? फिंगर। फिंगर? हाँ। अरे अंगुरिया काट के ही बनत है। अरे अंगुरिया ना, वो आलू बनत है यार। का? फिंगरवा आलू बनत है। आलू के फिंगर? हाँ। अब फिंगर कहत है ना अंगुली के यार। हाँ, हैं? वो तो अरे वो खाए वाला अटे यार, आलू अरे तो फिंगर नाम सरऊ रखे के रहा और कौनो नाम नहीं रख सकत रहा। अब जे रखी सो ओइस बोला जाए कि अब कोई मारा जाए कि हम का करिए। तो हमसे अनिल कहन कि जौन अटे हुआँ फिंगर उंगर सब कुछ बनत है, समझता है? हाँ, हाँ। और तू कहत है कि दौड़त है दुकनिया। दौड़त है यार, चलत ना, दौड़त है। हाँ। हाँ, एकदम। हम चेक करब और अगर न चलत मिली हमका तो का बहुत मारब, ठीक है? हाँ। ठीक है। चिंगारी भैया, हाँ भाई। हमका मिला रहा किसनवा। हाँ। जाने? और कहत रहा यार, छोटू काका के दुकनिया बहुत दौड़त है, चलत है। अरे दौड़बो करत है, दौड़ो एकदम दे पूछा जिन शायद बिजी दुकनिया दौड़त बे। अरे बिजी चलत है। नाही, हमका किसनवा कहत रहा है कि दुकनिया बहुत चलत है और दौड़त है। अब पता ना है, घुमाऊ ना। चला, आज चेक करा जाए। आवा, चला, चेक आवा, चला, चेक करा जाए तो बताई आवा। कैसे चलत है दुकनिया, दौड़त है। एक ही लइ ली डंडा, वहीं से नापा जाए। ई टेढ़ा मेढ़ा बा, ई टेढ़ा मेढ़ा से नहीं, इहे दुकनिया तो आप छोटू काका के। हाँ, ये तो रुका, हम डंडा ले आवत ही, यहीं खड़ा रहा, भाग्या जिन। हाँ, हाँ, अब खड़ा है। आज हम एकर नाप लेब, कितना चलत है, कितना दौड़त है। नापा एका, कलथिन नापी है। यहीं ईंटा से, और ईंटा से नाप लेत ही कि देखा, एक डंडा, चार बित्ता, एक 5, 5 अंगुर। हाँ, देखे रहे, हाँ? हाँ, हाँ, देखा था। एक डंडा 5 अंगुर है। हाँ। एक कहती। हाँ। अभी दौड़े और चले तो पता ही चल जाए। अब हूँ कहती है नाप ली। अब आज देखे तो किसनऊ जौन कहत रहन हमसे, नापा दुकान चलत है। देखा कहाँ ई तो कहूँ जाए ना, ई जाए। ना जाए। ना जाए। यही ठीहा से यह इतना बा। 5 अंगुर। हाँ? वो कहती है। 5 अंगुर। हाँ। अब एका तो कहती है एक डंडा 5 अंगुर। यो कहती है। और एक कहती ई पूरा डंडा से एक बीता 3 अंगुर छोड़ के है ना। अच्छा, ई देवलिया। अब देखा किसन कहत रहन कि दुकनिया चलत है, दौड़त है। हाँ, सही है। समझत है? हाँ। अगर ई चले और दौड़े तो जितना नापा है ऐसी हमू हमू होइ जाए ना। अब चला आधा घंटा बाद आके हम चेक करब कि चलत है कि दौड़त है दुकान। हाँ। ठीक है? ठीक है। चल, ई पूछी जौन अटे छोटू काका से दुकनिया चलत है, नहीं तो आज वही डंडा डंडा किसन का हम झरब। छोटू काका, जय राम जी की। जय राम बेटवा, जय राम। का हाल है? अरे, हाल चाल सब ठीक है, और सुनावा? और सब भले चलता है भैया। एक ही लौंडा मिला रहा हो। लौंडा किसनवा मिला। किसनवा। हे, ऊ उनके लड़को। उनके ऊ जौन उनके है, हाँ, हाँ, हाँ। उहे। उहे मिला रहा। किसनवा। अच्छा। ऊ कहत रहा यार, छोटू काका के दुकनिया दौड़त है, चलत है। हमका विश्वास नहीं होत रहा। हम तो भैया यहीं छोड़ के जाई थी, यहीं फिर मिलत यार। हाँ। हाँ। आज हमहू जौन अटे दुकनिया नाप लेहे ही डंडवा से। अच्छा। और ओकरे बाद देखी थी हमू हमू चलत है, दौड़त है, लेकिन तू बतावत है यहीं रहत है। यार भैया, हम मने ये पूछा था का दुकनिया तो आज चलत है। हाँ। तो भैया यार, हमहू नहीं जवाब दे पावत है, चलत कि नहीं, हो सकत लौंडुआ कुछ देखे हो। अब यार, वो हमसे कहे से आए, शर्त लगाए बा। हाँ। 1000 रुपया के। अच्छा, अच्छा। कहन कि जौन अटे दुकनिया दौड़त है। का भैया? हाँ, चलत है। ए भैया, हम एकत नहीं जानत रहे भैया, अंदाजा यार, ना इन मार दुकनिया कौन दिन चली, कतो चली जाए, का करब हम, कहाँ हेरब? हाँ। हाँ, ओकर देखा भैया, कैसे करबे? अब जात ही, ओका हम पकड़ के लिया आया भाई। अरे डॉक्टर भैया, कागज मार दुकनिया यार, चलत हो, बचा ले भैया। अरे चलत हो तो यार, रस्सा ही पेड़वा में कसवाई दिए, चार चार रस्सा की। हाँ, नहीं भैया, कहूँ जाए। अबे तो मिल जाती है, नहीं भैया, कौनो दिन ऐसे यार, कतो चली जाए, कहाँ हेरब हम? हम जात ही, ओका पहले पकड़ के लावे। हाँ। जौन कहत रहा दुकान चलत है। अच्छा, अच्छा। ठीक है? ठीक, ठीक। चला रुका, देखी तो हम कहाँ। अबे किसनवा। यहाँ ससुर का नाती, यहाँ, यहाँ, यहाँ। अच्छा डॉक्टर भैया, जय राम, जय राम, नमस्ते गाय, तो है ओढ़ी कि हम दिखाई दे। हाँ, छोटू काका के दुकनिया तू कहत रहा सरऊ चलत है, दौड़त है। चलत तो हइये। हम उनसे पूछ के आवत ही, कहेन जहाँ रही वहीं आए दुकान हमार। आवा, चला तनिक उनके लगा चली तो। उनके लगा चलत ही, हम नापे ही आज जौन अटे। आवा देखी। आवा तोका दिखाई। पहले ई देखा, उनके लगे बाद में चला। हाँ, ई दिखावा। दुकान यहाँ हाँ। ईंटा पर रखी है। हाँ। ई हियाँ है। हम नापे रहे, देख लिया, एक डंडा 5 अंगुर। या, हाँ। समझत है? हाँ। जहाँ रही ही, वहीं बा। वहीं बा। हाँ, आवा। और उहू कैती नापे रहे है, आवा हम तोका दिखावत रही। यहियों कैती नापे रहे, यहियाँ कुल। हाँ। समझत है? जहाँ रही दुकान वहीं बा। तू कहे रहा सरऊ जौना दौड़त है दुकनिया। अरे यार। अरे यार का बा? अरे यार का बा? चलक मतलब तू समझे नहीं? नहीं। तू कहा दौड़त है, कहे रहे कि ना कहे रहे? हाँ, हाँ, उ कहे रहे। बतावा, कहो फोटू काका, ये हमसे कहे रहन है। नहीं है भैया। पकड़ ली सारे के। का भैया, भैया देखे रहे, माँ दुकनिया चलत भैया। हाँ भैया, चलत है। हे भैया यार, भैया। अरे यार, तुहिन तो बैठ के सामान अपन बेचत है। तो दुकनिया तो ही यार, दुकनिया चलत कहत हा, तू तो कहत हा दुकनिया चलत नहीं, दौड़त है। हाँ, तो दौड़त है, बिक्री होत, चलत ना, दौड़त है। दुकनिया चलत है, तू कहा बिक्री होए के, कहा ना खूब ग्राहक आवत। अरे, तो का मतलब हुआ समझ लेना। ओका मतलब कैसे समझ? अब ओका मतलब आख हम तोका पकड़ के ऐसे, ऐसे सारा जड़ी, ऐसे, ऐसे जड़ी, ओकरे बाद एकर मतलब ई जिन समझा हम तोका मारत ही, आशीर्वाद देत ही। हाँ। आशीर्वाद देत ही। नहीं, तुम्हारे भाई। मारे हम? हम तोका मारे हैं? हाँ। हम मारे, केहू गवाह बतावा। भैया, इनका हम मारे हैं? नहीं, हम तो देखे नहीं। ना देखे? और केहू देखे इसे? ये सामने बैठा है, सामने देखे नहीं। भैया, इनका हम मारे हैं? आप बतावा। हाँ, तो का मतलब दुकान चलत फिर? दुकान चलत है। हाँ। ग्राहक आवत जात है। हाँ। खूब बिक्री होत है। हाँ। भगवान कृपा से। हाँ। लेकिन हाँ। उ जौन अटे तू कहत रहे हा कि दौड़त है, उ डंडा से नापे रहे, हम तो सोचे रहे यही डंडवा से तोका चपका। अच्छा, रुका, रुका, रुका। लेकिन आज हम तोका छोड़ देत ही बस, आज के बाद हमसे झूठ बोल्या जिन। झूठ थोड़ी बोले हैं। अगर झूठ बोल्या जाए, पुरखन तलियम नहाए के आउ तोका मारब, हम बताए देत ही। पनिये नहीं ना। पनिया नहीं हो रहत तबे तो हम नहाई थे। पनिया हो तो हम नहाई ससुर के नाती। हैं? वो तो सही बात है, उनमें पता नहीं का का है। का का है, ओका जाए के कितना जने उहे सूंघत हैं। समझत हा? मोदी रोज रोज चिल्लात हैं कि जौन अटे खुले में शौच जिन जा, लेकिन यहीं बैठा रहा दुकनिया, पता नहीं कितना गंधैला आवा जात हैं यार। समझत हा? गंधात हियाँ तक, लेकिन वो बात छोड़ द्या। हम तोका बताए देत ही, आज के बाद हमसे झूठ जिन बोले। कैसा झूठ बतावा? तू कहा दौड़त है दुकान? तो दौड़त तो है ये। कहाँ दौड़त है? कहाँ दौड़त बे? अरे हम कहाँ दौड़त है? सुन बे पहले। हम सपने में देखे रहे दौड़त रही इनके दुकनिया। सपने में बात करते हैं, हमसे हकीकत में काहे बात करे? ई बौजहा बा सारी, पागल बा, ई कुछ सनका बा ई। सनका बा ना? हाँ, ई कुछ पागल बा। हम एका रोज सुबेरवा देखी ससुर एक लोटा माठा पियत है यार। और यार, वो दिन झिल्ली उल्ली न जानी के तबरे बीनत रहा। झिल्ली? हाँ। कबे झिल्ली का हुए? कब हम बीनत रहे? अब हुआँ बीनत रहा, जब पूछत रहा तब तब आ रहा। तब 12 बजे बीनत रहे। हाँ, तो हियाँ तक झिल्ली बीनी जात है। अरे तोरे घरे माचिस ना, तू झिल्ली बीनत टहरत है। अरे पड़ी रही, हम बीन लीनी। हाँ। देखा ई जौन अटे, कहत है कि सपने में हम कहे रहे। दुकान दौड़ावत है। दुकान दौड़ावत है। झिल्ली बीनत है। एका कह दे भैया, इलाज फिलाज कौनो करवावा भाई। चल तोहार इलाज कराए लाई हम। कहाँ? हाँ? चंडिकन के अगवा किशुनगंज, हाँ। किशुनगंज के पिछुआ चंडिकन। हाँ। 1 रुपया के माचिस लइ लिया, सेठ कहत रहन है, लेकिन एके भैया इलाज करवाए दिया। हाँ, इलाज करवा दे, जौन खर्चा बर्चा लागे, तुम बताया भैया। खर्चा बर्चा तो एके हम खेत बाड़ी बेच के लइ लेब, काहे चिंता करत है? हमार काहे बेचबे? हैं? हाँ। आज इलाज तोहार होए, हमार होए? ना, हमका इलाज ना करावे चाहते। आज के बाद चला, इलाज ना कराओ, कैंसिल कर देते हैं। लेकिन सारे अगर केहू दुकान चला है, दौड़े के का सब कहा, हाँ। तो ठीक न होए सारे के। आप सपन देखे रहे तो का बताओ न केहू से? तो सारे का कहा कि इनके सपने में बेचारे यार 3 घंटा अब का हम भूल गए। अरे हम लेखपाल तक के गए रहे। हाँ। लेखपाल के फोन करे कि एका जौन अटे भैया खसरा खतौनी में आपके क्लियर करा। हाँ। लेकिन लेखपाल साहेब नहीं मिले। फिर मोर बाबा दोपहरिया में आए के हम कहे फोटू काका के पता न चले, नहीं देख जइहें गुस्सइहें। हाँ। का आवाज नापत जोखत है डॉक्टर वाला इतना ले हमारे जमीनिया। हाँ, हाँ। चुप्पे से आए भाई, जौन दोपहरिया रही घाम में ऐसे पसीना टपकत रहा। हाँ। हम नापे भैवा, हाँ। ओका कौनो तरह। हाँ। अरे सरऊ अब कहा था कि हम सपना में कहे रहे हम बात। अब हम भूल गए तो हम अब हम जात ही आज के बाद। बौरहा बा। बौरहा है, आज के बाद हमसे ये मजाक कह जा करिए ना। हाँ, मजाक अगर समझत है? ठीक होए ना। हाँ, हम जात ही। जय राम जी की। जय राम, जय भैया नमस्कार, आपो सबके।